और भाई, गोहूँ वहूँ कस है? गोहूँ खूब बढ़िया है आसो। हाँ। हाँ, देव पानी से खूब अथुक कइ दिहिन ही। जानो नाहीं भाई। हाँ। कि जब से भाजपा के सरकार भय। भैया, आप लोगों से हाथ जोड़कर विनती और निवेदन है कि आप लोग हमारी वीडियो को अपने दिल पर न लें, क्योंकि इस वीडियो को हम लोग मनोरंजन के लिए बना रहे हैं। आइए, वीडियो देखते हैं। हाँ। तब से नोटबंदी, अच्छा। लॉकडाउन, हाँ, हाँ। ठीक? हाँ। उधर दैवो साथ दिया है, हाँ। उधर बोए नाहीं जाए वाला रहा, हाँ, हाँ। अब पानी, जेकर सब कोई कुछ। बोएगा तो पानी भरा है। भरा है। और दोसर बहेल्ला। अरे तो बहेल्ला का के, ततरे गवर्नमेंट दिहत नाहीं है, बहेल्ला बहेल्ला करत हो। हाँ, दियत तो हइये है, और अतरा का? दियत जौन ही चल जात है, देखो कुल रुपया दियत है, किसान निधि दियत है रुपया, गल्ला देखो कोटा से माई ढकेले है, चाउर और गोहूँ, दाल और तेल, लोन। कतरा ढकेले हैं वह अब महीना कोई मोल खरीदत मिलत है? कोई खरीदत है भैया मोल? कोई नहीं खरीदत। महीना में 5 किलो मिलत है, अब कै महीना में कतरा खात हो? 1 किलो कम से कम खात हो एक दिन में। देख लो, आधा किलो मनई खात हैं। आधा ही किलो मान लियो, तो ये महीना में कै किलो होइगा? अरे, महीनों में बहुत होइगा। 10 जने परिवार, आठ लड़के पैदा हैं, तो बताओ, आठ पंचे 40। तो 40 किलो होइगा, तो हाँ, बात मानित है, लेकिन 1 किलो रोज बनाए वाला है, 5-7 किलो में कहाँ हो पाई? तो हमार बात मानो है, हाँ, अब के। हाँ। तो इलेक्शन में अब की भाजपा के सरकार न बनी, ई हमार बिल्कुल। अरे, ई तो तू ना कहो, भाजपा सरकार रही, ई हियाँ से भे बक्कत है, तेका बक्कई दियो, वोट परे खोई, तब हुआँ देख्यो। बक्कत नाहीं हन हम, ई बिल्कुल कही सुनी और देखी जानी बात है, दूसरे बताई थे। कुछ नाहीं देखी सुनी, कुछ नाहीं, ऐसे सब सुना करो। अब की बनिहैं अखिलेश मुख्यमंत्री। अरे वो देख लियो, वो संतरा होइ जइहैं। संतरा वंतरा न होइ जइहैं, और इनका दुइ जन का टार के बैठइहैं। हम लोग देबे तो उन्हीं देबे, भाजपा ही कहीं देबे। तब तू आपन वोट दई के और तू जिताए लियो भाजपा। हाँ, तो देख लियो, वही भाजपा ही दीन जाई हम लोग। दीन जाई, दीन जाई। यही से कहात है कि कहे कहे धोबी गदहा पे नाहीं चढ़त है। हाँ। हाँ, कहे न मनी हो तू बात। अरे कहे नहीं, तू फिर वह बकवादिन ठाने हो। हम बकवाद ठाने हन हो? और का? हैं? बकवाद नहीं ठाने और का? तू वोट मांगत हो, तू और बिगाड़त हो अपन। बिगाड़ित नहीं है, तुका समझाई थे कि तोहार जौनी मंद बुद्धि है, हाँ, ई मंद बुद्धि का हम सही की दिमाग तोहार नहीं सही है। हाँ। अतना सरकार पता नहीं कौन कटहर वो तमाम सरकार मारी झोंको झोंक के है। आयुष्मान कार्ड पर हैं रुपया पेले हैं, देखत हो, वहार कर्जा माफ है, वहार बिल माफ है, बिजली के भैया सब वर्ष माफ है। हाँ, हाँ, माफ तो किए हैं, बड़ा माफ किए हैं। उनका डुग्गी हमारी अखिलेश ही हैं, अखिलेश ही हैं। अरे भाई, संतरा होइ जइहैं अखिलेश, वहीं रह जइहैं। तो अखिलेश तोरे निगाह में अखिलेश कुछ करबे नहीं। देखो, अखिलेश वह आखिरी, वह आखिरी में रह जइहैं। ये वह वहीं अब्बे आवत है, रास्ता में अखिलेश देखा है। चलाए हैं, अखिलेश। तो हल्ला ना मचाओ, हाँ। द्वारे बैठो तो। अब रोसायो ना, हियाँ आए के हमरे द्वारो पर हैं, तू बहुत गरमई हो, बे गोहराई लड़कन कही है। तो घरा तू का के अपने द्वारे मरियो हमका हो? मार न खइहो और का? कुल हुंडी हमें लाथे भाजपा तो इनका हग्गत ही। नाही, तुहें हग्गत है, सपा माई बहुत हक है यार, हक गया है। हग्गत तो हइये है, का नाही किहिस? सपा का नाही किहिस? कुछ 100 नंबर चलवाइस। कुछ नाही किहिस, उ तो भाजपा के केंद्र दिहे रहा। केंद्र दिहित रहा। हाँ। तो मुख्यमंत्री अकेले से तो करवाइन है। हाँ, हाँ, मारपीट अयोध्या में है, वही कराइन है मुखिया से। हाँ, तू हुआँ रहे हो। हाँ, नाही, वही रहे। बड़की बुआ है, ये हुआँ रही। नहीं तो बड़ी भाई, तो चाह भाई, बड़की बुआ बनत हो, हाँ। बहुत ज्यादा ऐंठे बैठो ना दुआरे पे तो हम तो तू ना ऐंठे बैठो, चाह भागो। जा भागो। तोरे, चल। तू तो दुआरे पे तो ऐंठी हो। ये बहुत ऐंठे ले ले। ये क्यों ले ले? ले ले। ये तो डराई तो नहीं, बहुत ज्यादा ना बोलो तू। बोले हम भाई। सुनो, ले लो, ले लो, ले लो, ले लो, ले लो। अब तोरे पर, अब करो, करो, ले लो। भैया। अरे बाप रे, गोड़ तो, अरे बाप रे, गोड़ तोड़ दे। दौड़ लो भैया, दौड़ लो, गोड़ तोड़ दे रे। दौड़ लो। भैया, बनाए हैं। ये गाँव भर मिलके गोड़ तोड़ दीन हमार। दौड़ लो भैया, ये गोड़ तोड़ दीन, ये गाँव भर मिलके। अरे हाथ तोड़ दीन भैया, इनके गाँव में आए, गोड़ तोड़ दीन हमार। हाथ तूर मारी के गोड़ तूर देनी। झगड़ा कइले हो? हाँ, झगड़ा होइ गा रहा हमारे इनका, और ये गाँव भर मिलके या खड़े है, जो जिन्हें हमार गोड़ तूरी है, ये गाँव भर मिलके। बाकी बहुत जने रहे, भाग गए बाकी जने। बस है, तुहार सबके यहाँ निपटारा न हो पाए, हम 112 नंबर मिलाई थे। तो मिलाओ, लेकिन हाँ, हाँ, हुआ निपटारा हुआ, हमार गोड़ तूर दीन बाप, ये लोग गाँव भर मिलके हमार गोड़ तूर दीन। हेलो, अरे भैया, हियाँ सबे झगड़ा कइल है नहीं, हाथ गोड़ तूर डारी नहीं, आपन सबे लड़ भिड़ गए हैं, तो सर आप जल्दी आ जाओ हियाँ जो। हाथ तुड़ाइन में पई। हाँ, ठीक है, आओ आप आओ। हाथ तुड़ाइन। एक बात जान लियो तू सब कोई, ई बात भुलाब ना हम। अरे हमहू ना भुलाब भैया, हाथ तुड़ाए हो। और एक एक जन का बीन के मरबे तो जान लियो कुल जने। एक एक भैया, अकेले तोरे गाँव में आए रहा, हम कोनो लश्कर ना आए रहा। देख लो साहब, ये गाँव में मिलके हमार गोड़ तूर दीन ही। हवलदार हो साहब, ये हाथ पकड़ो, इनको पकड़ लियो। ये हाथ तुड़ाइन है भैया। ये गाँव भर मिलके हमार हाथ तूरी। अरे दादा रे, हथवा तूर जाने हो, हाथ तोरे दुखात हो। ये बंदूकिया टांग दी। अरे खड़ा हो जाओ, खड़ा हो। कौन में खड़ा हो सरकार? ये गोड़ मार के गाँव भर तूर दीनी हमार। अरे मार के तूर दीनी, रुके रहा, बताई थे तुम्हें। हाँ, हाँ। अरे बाप रे। ये गोड़ तूर दे, आई ये हियाँ। ले। अरे बाप रे, बहुत पिरात। ले। अरे, ले, होइगा। बांध दे। बाप। ये बांधा था 1.5 घंटा से। ले, ले, होइगा। ये हाथ टूट गया है इनका। ले। अरे बाप। हवलदार, ले चलो, हम फोन कर रहे हैं, गाड़ी मंगवा रहे हैं अभी। चलो, चलो, खड़ा हो। ले लाठी पकड़ो, पकड़ ले लाठी। ले। ये, अरे, अरे, ये, ले जा। हाँ, चलो। देखो साहेब, अरे, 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 साहेब, ये सब है मार अरे, तू अंगूठा फोड़ रही हो, गोड़ हाथ सब हमारा तोड़ रही हो। साहेब, लाठी पकड़ा दो, हम हाथ जोड़े लागे। लाठी पकड़ा दो साहेब, तो लाठी पकड़ा वाले हैं कि ड्यूटी करा अपन। तब ये गोड़ बल पर हम कहाँ से ठाड़ हो बाबा? हमार गोड़ वैसे टूट गया है सरकार, लठिया पकड़ाऊ। लाओ पकड़ाई दी, लियो। और सरकार ये सब कोई हमका बहुत मारिन ही। अरे ठीक है, ठीक है, मारिन बहुत है, क्यों हो थाने में? आए, सरकार हमार कुल सुन लियो तो हम चलबे। ये सबे अतरा मारिन ही, अतरा पीटिन ही कि तुमसे कह के सरकार हमार गोड़ तूर दीन ही गाँव भर मिलके। अरे लाठी तो पकड़े रहो अपने सही से। तुम हाथ जोड़े में सरकार छूट गा, और गलता माफ करो सरकार। ये हमार हाथ तुड़ाइन है साहब। दोबारा गलती न करियो, नहीं जान लियो। ये हाथ तुड़ाइन है साहब। चुप रहो तुम लोग, हम अभी गाड़ी मंगवा रहे हैं, गाड़ी उसमें लाद कर तुमको भेजेंगे यहाँ से ना। हाँ, तो कोनो में मंगवाऊ सरकार। और साहब हेलो, हाँ सर, 108 उ एम्बुलेंसवा ते पठवाई दियो है, दुइ जने मर गए हैं, झगड़ा वगैरह कैले हैं। नहीं सरकार, मरे नहीं है। अरे, अरे, बाप रे, हमार गोड़ सब तू डर में लागो। मरे नहीं है, मार होइगा है, गोड़ तूर दीन है गाँव भर में। हाँ साहब, वो सब मर गए सारे, सब इलेक्शन के बारे में लड़ के मर गए हैं। हाँ, पठवाओ एम्बुलेंस। हाँ, पठवाओ, हम आए। हाँ, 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 ठीक है, ठीक है, ठीक है, ठीक है। चौकीदार, चलो। साहेब, लंबुलेंसवा आवत है। हाँ, लंबुलेंसवा में लग के जी हो। देखो, देखो। अरे, ये गोला पूरा हम पूरा रात हो गया। हेलो। अरे हाँ प्रधान जी, हम जसवंत लाल इंस्पेक्टर बोलित है। अरे आपके मौजो में तो उन्हें झगड़वा होइगा रहा। हाँ, तो उनका दुइ इनका पकड़ लाए हैं, बंद किया है। तो हियाँ आओ, तब बतवावा जाए। हाँ, तो आओ। ना, ये दुइ जने झेल जे हैं बहुत, आचार संहिता लाग ही। प्रधान, जय राम। जय राम, जय राम। प्रधान, राम राम। राम राम, राम राम। प्रधान जी, हाँ, ये दुइ तीन जने मिलके और हमार मारि के गोड़ तूर दीन ही। यह हाथ हमार नाई तूर दीन है, यह हाथ हमार तूर दीन है। कहा है कि हमहू ही ना गोड़वा तूर दीन। भैया, सभे काहे झगड़ा कैले हो? ओए, चुप रहो। ई थाना हुआ, कबाड़ खाना ना हुआ, जब ना आएगी हम माइक कड़बड़ कड़बड़ के, बैठो, बैठो। अरे इंस्पेक्टर साहब, का बताई, इस समय पता है इलेक्शन का माहौल है, तो दोनों लड़ गया हुइहैं आपस में। अब ये दुइ जने भाजपा और सपा मा लड़ि गए। अरे बेवकूफ है दोनों आदमी। जब हम कही है कि अबकी ना, मतलब भाजपा के सरकार बनी, तो कहते नहीं बनी। अरे भैया। अरे हमार सरकार बनी। अरे यार, तू दीस तमाम सरकार अरे हमार थाना हुआ। बांट दीस है। ऐसा है। अब ये बहुत जानकार है, हमको जानते नहीं है। दोनों लोग चुप रहो, हम आए जन है, कोई दिक्कत नहीं है। और फालतू मा सभे सपा भाजपा के चक्कर मा झगड़ा ना करो। अरे हमहू तब यहाँ समझाए थे, मगर ये मनते नहीं आए, तब से मार कड़बड़ कड़बड़ किहा है, थाना नहीं का कबाड़ खाना बनाए देनी, हम कचाए गए रहे, इनका हम जेल पठाई देबे। इलेक्शन का मामला है। हाँ। कोई वैसी रंजिश तो है नहीं। हाँ, हाँ। जातीय झगड़ा कोई है नहीं। हाँ। वही पार्टी लेवल पे थोड़ा बहुत झगड़ा हो गया है, तो इसको यहीं सुलह कर लिया जाए और फालतू जेल भेजने से कोई फायदा नहीं है। झगड़ा करिहो कि ना करिहो? तो ई मेर इनसे बता दो कि ई मेर बोलिहैं ना, इनसे कम नाहीं जानी से हम। यह मेरवा जब रही तब ये कहाँ सुलह हो पाई? अबकी भाजपा सरकार बनी। ए, चुप्पे हो, यही खातिर हमार तोहार भा है, अब फिर होए लगी ही है। प्रधान आई गए हैं सामने, बात नहीं। सरकार भाजपा अरे प्रधान, तई समझाओ इनका सबका, नहीं अब्बे इनका हम पठवाई देब, अब्बे पठवाई देब, जान लियो। हम दोनों लोग हमारे फोन मिलावे जाइत है, गाड़ी आई जी, अब्बे लाद के ले जी, तुका सबका सेंट्रल जेल। वैसे अगर इनको आप भेज दोगे तो बेचारों की ज़िंदगी बेकार हो जाएगी, और मैं इस मौके का इस समय प्रधान हूँ तो सारी जिम्मेदारी हमारे ऊपर आ जाएगी कि दोनों प्रधान के आदमी और प्रधान ने कुछ किया नहीं। हाँ, हाँ, ये तो है, आप तो बात सही बता रहे हैं, मगर ये दोनों, ये दुइ जने मान तो है ही नहीं है। अगर मान जाए, सही से समझाए लियो, और रुपया 10,000 लागी, नहीं चले जइहैं जेल, हुएँ बिलाए जइहैं, मिट जइहैं। अरे सर, ऐसा है, कुछ कम ज्यादा ले दे के निपटा दीजिए मामला। आचार संहिता इस समय लगी है, तो जो है तो 10,000 देवाई दो, 10,000 और काम होई जी, 5-5 हजार दो जन के होई जी, देवाई दी। सर, कुछ कम कर दीजिए, इतना बहुत है, गरीब आदमी है बेचारे, कहाँ दे पाएंगे? का कम कर दिया और ऊपर सब दिए पड़ता है, अब सब समझो, प्रधान है ये, सब जनता है, हो तब का? ठीक है सर, सुलहनामा लिखाइए। ठीक है, ठीक है, ठीक है। अरे, का नाव है तुहार? गोबरे प्रसाद। हाँ? गोबरे प्रसाद। गोबरे प्रसाद। का नाव है तुहार? हमार नाव है तसला प्रसाद साहब। अरे तसला प्रसाद। और सनाप? सनाप? हाँ, बाप नाव। अच्छा, बाप नाव है बोरद्दीन। का जनी कस नाव बताए दिया था कि लिखेउ न पाओ। का बताओ है? बोरत दीन। बोरत के दीन। ठीक है, बोरत दीन। अच्छा, दो जने ठाड़ हुआ वहाँ, तो कहे आओ हियाँ दस्तखत कराओ। अब ई लाठी न लिहो तो ठाड़ ना हो पाई हम। हाँ, हाँ, आओ, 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 तो ऐसे से आओ, एक एक जने आओ, एक एक जने आओ, एक एक जने आओ, आओ, तू पहले आओ, आओ। या बोरो, आओ हियाँ अंगूठा लगाओ। कि हमा बोरी? अरे बोरो, कि हमा बोरी बतावत है, या ले आओ, या ले आओ। ठीक है, जाओ। आओ, आओ, ऐसे आओ। आओ, आओ। का करे के साहब? अरे ऊपर ना कहाँ चढ़े जात हो यार? ठाड़ हो सही से, सही से ठाड़ हो। तो बिना सहारा कहाँ ठाड़ हो पाई? लाओ हथवा, हथवा लाओ हियाँ। अब हम जाई साहब? हाँ, तब जाइहो ना, तब का खोपड़िया ठाड़ रही हो? नहीं, बंद कर देबे, जेल में सड़ जाओगे कमीने। जाओ यहाँ से। लगाओ। कहाँ लगावे के है? या हियाँ लगाओ, या हियाँ, हियाँ लगाओ, हियाँ। नहीं, वहाँ तो कुल लागो नहीं है साहब, बोरे के परी कहूँ ना कहूँ। तो बोर लियो। वहाँ कुछ बोरा तो मुँह में बोली। अरे मुँह में बोर ले हो यार। नहीं, ये लाओ, हम लगाई। लियो, लियो, जाओ। जाओ फिर। टूट गा अंगूठा दादा, कौन में पटक दिहो? जाओ फिर से। बे, बंद कर दे, जेल में सड़ी जी यहाँ। गोड़ टूटे रहा। चल, ले जाओ इसको, ले जाओ, ले जाओ, ले जाओ। अरे मर रहा है, उठाओ कोई इसको। हवलदार, हवलदार, इसको लेके जाओ, बाहर छोड़ के आओ। ले जा पकड़ के, ले जा। पूरा गंद खाना बनाए थे सर यहाँ। अच्छा तो प्रधान जी, जौन बतिया भय रहा, हाँ, हाँ। तो दइ दीन जाए। ठीक है सर। हाँ, लाओ दियो। अरे, ये तो कम है। अरे सर, रख लीजिए, हो जाएगा सब। अरे, हमारा आपका मामला है सर, ये सब चलता रहता है, हो जाएगा। ठीक है, ठीक है, जाओ। जा रहे हैं सर। हाँ, हाँ, नमस्कार। जाओ। नमस्कार, नमस्कार। रुपया सब गए, खाओ पियो मौज करो। जाओ हवलदार, दारू पिएंगे, मुर्गा खाएंगे, मौज करेंगे। साले चले गए, मर गए सब। भैया, आप लोगन से विनती और निवेदन है कि भैया, ई वीडियो का अपने दिल पर न लिहो। ई वीडियो के भैया सिर्फ और सिर्फ मनोरंजन खातिर बनावा गवा है। देखो भैया, इलेक्शन बारे में है, मारपीट ना किहो भैया, नाहीं तो हमरे तना के डाँड़ औसाउन देहो भैया। जेका मन कही तेका वोट दिहो भैया। हाँ भैया, जहाँ फायदा जान परी तहाँ दिहो। हाँ भैया, अगर आप लोगन का वीडियो पसंद आए हो तो आप लोग हमरे वीडियो को लाइक कर दियो और शेयर कर दियो। हाँ भाइयों, कमेंट करके हमें जरूर बताएं हमारी वीडियो कैसी लगी। ढेर सारी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब जरूर करें और घंटी जरूर बजाएं भैया। देखते रहिए, फिर मिलेंगे अगली वीडियो में। तब तक के लिए नमस्कार, जय जवान, जय किसान।